भैया बहिनी जनते नहीं, आज हमरे देवर कई, हाँ, बरछक्की चढ़ा है, फलदान चढ़ा है। आज देवर कई अपना तक कुछ कूट उड़ैबे करब, हाँ। बन्ना मेरी गली में ना आया करो, बन्ना मेरी गली में आया ना करो, बार बार सीटी बजाया ना करो, बार बार सीटी बजाया ना करो, बन्ना मेरी गली में आया ना करो, बार बार सीटी बजाया ना करो। जा भौजी, तू है यू। अरे बाबू, भी पूरा तो सुना। बन्ना मेरी गली में आया ना करो, बार बार सीटी बजाया ना करो। बागों में जाए बन्नी फूलवा तोड़न को, बागों में जाए बन्नी फूलवा तोड़न को, मालन को देख के मुस्कुराया ना करो, बार बार सीटी बजाया ना करो। बन्ना मेरी गली में आया ना करो, बार बार सीटी बजाया ना करो। तालों में जाए बन्नी साड़ी धुलन को, तालों में जाए बन्नी साड़ी धुलन को, धोबिन को देख के मुस्कुराया ना करो, धोबिन को देख के मुस्कुराया ना करो, बार बार सीटी बजाया ना करो। बन्ना मेरी गली में आया ना करो, बार बार सीटी बजाया ना करो। कुएं पे जाए बन्नी पानी भरने को, कुएं पे जाए बन्नी पानी भरने को, मड़िहरिन को देख के सीटी बजाया ना करो, बार बार सीटी बजाया ना करो। बन्ना मेरी गली में आया ना करो, बार बार सीटी बजाया ना करो, बार बार सीटी बजाया ना करो। महलों में जाए बन्नी राजा से मिलने, महलों में जाए बन्नी राजा से मिलने, रानी को देख के मुस्कुराया ना करो, बार बार सीटी बजाया ना करो। बन्ना मेरी गली में आया ना करो, बार बार सीटी बजाया ना करो। बन्ना मेरी गली में आया ना करो, बार बार सीटी बजाया ना करो, बार बार सीटी बजाया ना करो। जा भौजी, तू तो एकदम पगलाइ जात हू। ए का बबुआ पगलाइ जाइत है? नोखा का यक्कई दियावर, हाँ, यक्कई दियावर। मैं चली मैं अपनी देवर की बारात लेके, मैं चलूंगी। यक्कई देवर बाटे भगवान के वट्ठू से, तो सौ के आपन पूरा नाई करब, तो अपने देवरे से कूट हंसी नाई करब, तो और कैसे पड़ोसी से करब? अरे बाबू, पूछे हुए दुल्हनिया से कि नाई पूछे हुए, हाँ, कि मार्केटिंग खातिर नहीं आवे, इसकी नाई आई? अरे अम्मा, उ कुल काम हम करे, उ कुल भैया भौजी करे, सब जनी हमसे बड़ा बड़ा हैं, ई कुल काव काम हम करी? हाँ अम्मा, ई कुल काम तो हमरही सबका बड़न के हुए, का भैया कही हैं। अब इहे तो मूड खराब होइ जात है बाबू, तहार मेहरारू है, तुहे जाए के अपने तरीका से करे के रहा। हैं, हमार छोटकी दुल्हनिया हुए, बियाह के आई, लाडली रही, हैं, आ हमें इनके सब पे भरोसा नाई बाटे, भौजाई हो ढसक ना पड़ जाए। अरे अम्मा, का बात करत ही? यक्के तो देवर भा भगवान के दया से, और काहे ढसक पड़ जाए? कौन ऐसन बात होई के काव कह दिहन आपके, कब्बो ऐसे लागी ढसक पड़ जाए? ई कौन बात होई अम्मा, तू कहाँ से बोलत हिउ, आय? कहाँ से बोलत हिउ तू? अब अभिन जे आए नाई घरे तेकरे ऊपर इतना भरोसा बाटे, अब भैया भौजी के हमरे ऊपर भरोसा नाई बाई? हमें भैया भौजी के ऊपर तुहू से ज्यादा भरोसा बाटे, जानियो। आज तक हम ई नाई जानेन हमार भौजाई हो महतारी समान, कुल रास्ता दिखाई। आज तक जौन हम गलत किहन हमें डांटी बोली हूँ करी, है नाजायज उड़ाइन तो ओइ पे डांटी, है। और ज्यादा नईकी पतोहिया, नईकी पतोहिया ना लगाओ, अभिन पतोहिया आई नाई, अभिन ताले में गोड़ पड़बे न की है, और मोरे सौरबा बड़का हमरे हुए, हैं? अम्मा, ई कुल तहार गलत बात हुए। आ तू ही ऐसे करबू, तो बिहान का उहो आई, उहो ऐसे करी, इज्जत नाई रही भैया भौजी के। अरे रहे दे भैया, कौनो बात नाई बा, हमेशा बड़ा भाई भौजाई हमेशा बुरे रहथिन, कौनो बात नाई बा, जस जेकर सोच रहे, है न का भाई, हमरे सब नाई जाबे मार्केटिंग का, चल जाओ अपने सब है। मोटका, तोहरे नाते हमरे घर में बवाल होइ जात है। हाँ, हमार नौकी पतोह आई तो हम सोचे थे कौनो चिक चिक बाजी ना रहे, वो अपने मनपसंद सामान खरीद जाए। हाँ। अरे अम्मा, अभी ना नौकी पतोहिया, नौकी पतोहिया ना करो, ये समय पेट में लड़िका रहे और जब तक होए ना जाए और बियाह जब तक दुल्हने घरे ना आ जाए तब तक कौनो भरोसा नाई रहता, जानो कि नाई? काहे ते अनसुख बोलत है मोटकी? यही के नाते तोसे हमार नाई पटत, यही के नाते तोसे हमार नाई पटत। काहे से अनसुख बोले लागत है ना, उल्टा बोले लागत है। यहाँ भगवान से मनावत है कि हमरे छोटके बेटवा के बियाह ना हो, जौने अकेले हम ही कुल लेई। ऐसन है अम्मा, तहार बात हमरे सहन नाई होई, हम जाइत है, जाइत है भौजी। अम्मा, ऐसन कौन घारी काट दिए है हम, आ? काहे तोहरे नजरिया में इतना बुरी रही त केतनो कइ लेबै, लेकिन जान लियो हम ही कामे आई, वहाँ तहार एको पतोह न कामे आई है, हम ही कामे आई। आ ऐसा ना कह दियो अम्मा कि कौनो बात ऐसन होइ जाए कि दिल के लाग जाए, मार नाई असर करत, लेकिन बात की चोट जौन है वो दिल पे असर कइ देत है घाव। ऐसन है, हमें ते चाहे जौन सोच, ते हमरे बारे में चाहे जौन कर, हमें कौनो उ नाई है, प्रभाव नाई पड़ी हमरे ऊपर। हमार नौकी पतोह आवत ही छोटकी, है, उहे हमार कुल करी, हम जानित है। हाँ, तू हमार कह पैबू, तू हमार मोटका कुछ ना कह पैबू। हाँ, अब हम जाइत है, जौन घर में बाकी तैयारी हो, ओका करो। बाकी तैयारी बचा हो, ओका हम करी, और हम कुछ हुआ ना करी, हम घर का सदस्य ना होई। सासू जी तूने मेरी कदर न जानी, सासू जी तूने मेरी कदर न जानी। बहू को तुमने बहू न समझा, बहू को तुमने बहू न समझा, बहू को तुमने समझा नौकरानी। सासू जी तूने मेरी कदर न जानी, सासू जी तूने मेरी कदर न जानी। अरे का होइगा बड़की जिज्जी, कौनो बात है का? बैठा बहिनी, तब बताई कौन बात है। अब देखत ही ललका केतना घर में सती होइ जाइत है, ई घर के पीछे केतना काम करित है, केतना काव करित है, लेकिन ई घर के हमार तनको परवाह नाई है। हाँ, अम्मा तो नौकी पतोह पावत ही, छोटकी तो लागत है कि हवा में आसमाने में उड़त ही। हाँ, उन्हें हमार जरूरते नाई है, कौनो बात होई तो हम्मे कहिए, "अरे ते का, ते का हो, ते का हो?" हम्मे जैसे नौकरानी बनाही काम करे वाली। अरे जिज्जी, हम जानित है बुढ़िया कई तोहरे। हाँ, आज से जानित है, हम कुछ कही देइत है तो तू चिढ़ जात हू। हाँ, ऐसे जौन एक ठो पतोहिया इनके अलगे बाटे, यही के नाते अलगे बाटे जिज्जी। इनके आदतिये कुछ ऐसे बाटे, एक ठो पाई एक ठो, एक ठो। अब की जहाँ शादी तय भई बहिनी, बड़की जिज्जी, हम्मे तो कान काहे लड़की बहुत तेज लागत ही, हम्मे लड़की तेज आवत ही। और देखो भरपूर अगर बियाह के आई जाए तब्बे जानो, कहूँ बियाह से पहले वो भागी ना जाए, इतनी तेज बाय उ लड़की। अरे बहिनी ललका, हम तो कहत रहन बियाहवा ना करो, लेकिन ये अम्मा मर पसंद हो ना, अम्मा कान कोनो घुट्टी पियाई दिहे बा, अम्मा के पसंद हुए उ। हमरे एनहू के झिनकुआ के पापो के नाई पसंद रही लड़किया, कहे सुंदर बाटे लेकिन बहुत तेज, ये घर में टिक ना पाई। हाँ जिज्जी, तो उहे बात है, लेकिन बूढ़ा एक नाई सुनी, और घमंड इतना रचाए हैं, इतना रचाए हैं। अब वही बहिनी, हमार जौन फरज हो, हम आपन फरज से कह के उत्तीर्ण हुआ भाई, जौन जेकर मर्जी कही तो उनते करे। बस जिज्जी, उहे बात है, अपने से उत्तीर्ण होइ जाओ, कह के जौन तहार करम हो, जौन तहार धर्म है, भगवान के केहू को दोषी ना कह पावे। और मनई कौन हो तो आड़े तो सब प्रधानमंत्री गरियावत है, भगवानो गरियावत है, ऐसे का है, आड़े चाहे जौन करे। ऐसा ना जिज्जी ना, हम चलित है, हम तो देखन तू है ऐसे उदास बैठी रहू, हम कहन का होइगा दादा, कौनो बात है का, यही के नाते हैं। तम जिज्जी चलित है, हमें घासी जाए है। ठीक है, ठीक है बहिनी, जाओ। आवे दो बियाह होई के, देखो उ चल निम चाल कवावत है। हाँ, उ भाग ना जाए भतार काटी तो कौनो ठीक है ना, बतनी खराब लड़की बाटे, वो का हम बचपने से जानित है। लेकिन का करे, बतावे जाए, का करे, आजकल केहू के भाड़ नाई पड़े के चाहिए। अब कुछ कहो अच्छे के लिए तो कहिए कि हम बियाहवे नाई सोचत है कि होई जा बेटा हुआ का। चलो हम्मे का करे है, यही जिंदगी भर बूढ़ा झेली है। हाँ, चली जौन काम बचा बा कैली, नाई तो बूढ़ा आई जइहैं तो उहे चार बात देवे लगिहैं। आगे बराती पीछे बैंड बाजा, ए दुल्हे राजा गोरी खोल दरवाजा, गोरी खोल दरवाजा। आगे बराती पीछे बैंड बाजा, ए दुल्हे राजा गोरी खोल दरवाजा। बारात जाने वाली है, सज रहे बाराती, बारात जाने वाली है, सज रहे बाराती, बारात जाने वाली है, सज रहे बाराती। बन्नी की दादी पूछ रही है, कहाँ गए तेरे बाबा? बन्नी की दादी पूछ रही है, कहाँ गए तेरे बाबा? ऊपर वाली छत पे बैठे बाँध रहे वहाँ साफा। बारात जाने वाली है, सज रहे बाराती, बारात जाने वाली है, सज रहे बाराती, बारात जाने वाली है, सज रहे बाराती। बन्नी की नानी पूछ रही है, कहाँ गए तेरे नाना? बन्नी की नानी पूछ रही है, कहाँ गए तेरे नाना? बन्नी की नानी पूछ रही है, कहाँ गए तेरे नाना? ऊपर वाली छत पे बैठे, ऊपर वाली छत पर बैठे बाँध रहे हैं साफा, ऊपर वाली छत पे बैठे बाँध रहे हैं साफा। बारात जाने वाली है, सज रहे बाराती, बारात जाने वाले हैं, सज रहे बाराती। है देखो तो फोन आवत है, देखी केकर हुए। ए ललका, है ये थरिया पकड़े रहा ना, और कान केकर फोन आई है, देखी। हेलो, हेलो, शोर होत है, आवाज ना आवत है। हेलो, के हो, के हो, हैं? के, हेलो? ऐसा है ना, जो शादी हो रहा था, वो लड़की भाग गई है, तो बारात लेके मत आइएगा। अरे राम हो राम, ई तो गजब होई गए, गजब होई गए। ए, बंद करो नाच गाना, बंद करो। ये का होई गए मोटकी, काहे बौराई गए? अरे अम्मा, जौने लड़किया सदिया हो करा, वो लड़किया भाग गए। अरे का भौजी, का होई गए, लड़किया भाग गए? अरे हाँ बाबू, देवर बाबू, लड़किया भाग गए। अरे राम हो राम, गजब होई गए, गजब। कहत रहनी अम्मा से कि बियाह वहाँ ना करो, लबलबान रही है बियाह करे खातिर। हम्मे वो लड़की कुछ सही नाई लागत रही। अरे मोटकी, सही ते कहत है, सही कहत है, लड़की भाग गई। अरे बूढ़ा, कब्बो तो विश्वास कर लेवा करो बड़की पतोहे पे अपने, हैं? आज तक कब्बो नाई किहू। जब कहे रही कि जिज्जी कि वो लड़की से बियाहवा ना तय करो, का करे तय कइलू? वो लड़की हम लोग का फोटोवा नाई सही लागत रही है, हैं? आखिर में भाग गई ना, इज्जत ले ली, इज्जत चला गई, मिट्टी मिल गई। कहत रहनी अम्मा से, हमहू के लड़की पसंद नाय रही, जौन भौजी के रहा है, उहइ हमहू जानकारी रहा। लड़की बहुत तेज लागत रही, फोने से बतुआत रही, मिलाई फोन तो हरदम बिजी रहे, बिजी रहे। लेकिन अनही नौटंकी के नाते हम बियाह कइ लिहनी, अनही के नाते तई। आज तो इज्जत चला गई ना, पगड़ी हमारी गिरी गई। अब इज्जत जौन हमार गई, वो इज्जत आई वापस, आई वो इज्जत? अरे भैया, हम्मे माफ कइ दियो हमार भैया, हमरे नाते घर के बहुत बदनामी होइ गए। सब जनी से हम माफी मांगित हई, हम्मे माफ कइ दियो। हम नइकी पतोह इतनी सुंदर रही कि देख के एकदम डोली गए। हम सोचन एकरे और रवा गवा के हइये नाई है एकरे इत के। हम शादी कइ हाँ कइ लिहन, हम कहाँ जानत रहे कि वो लड़की इतना नाकिस्ट निकली कि भाग जाई। हमरे सब बेकार रहन है, कहत रहनी अम्मा ना करो सदिया ना करो, लेकिन एक बात मानी नाई, अब भोगो ना। हमरे भैया जिंदगी होई गए ना, अब नाई केहू कही लड़की का कमी रहा, ई कही कि काहे लड़की छोड़ के लड़के भाग गई। हाँ, लड़के के नाई बदनामी होई? बताओ, बैंड बाजा वाले सब है यारिन, कितना सबके सामने वो होई गए। जाओ भैया बैंड बाजा वाले, जाओ तोहरे सब, जाओ, शादी कैंसिल होई गए। ऐसा है, हम लोग का पैसा दे दीजिए तभी हम लोग जाएंगे। हम लोग तो अपने टाइम पे आए थे, हम लोग बजाए भी जो करना था, तो हम लोग का पैसा दे दीजिए तो हम लोग जाएं। अरे बाबू, घर के मालिक वहीं बाहरे खड़ा है, जाके पैसा ले लियो, हमरे सबका दिमाग नाई काम करत है। हाँ, जाओ पैसा ले लो बाबू। तब देखो भैया बहिनी बाबू लोगन, यहाँ अम्मा के हमरे झटका लाग, बहुत जल्दबाजी में बियाह तय किहे रही हैं, और इज्जत आज मिट्टी मल गई। यही के नाते खोज बीन कइ है पनिया तब्बे बियाह तय करे के चाही। हैं, हम फोटो हम्मे लड़की का तेज लागत रहा, लेकिन ये अम्मा सुंदरता पे आज बियाह कइल ही। तो भैया बहिनी बाबू लोगन, ई रियल घटना होई जानो, आजकल हकीकत के घटना बताइत है, आप लोग का देखाइत है, सुनाइत है। अगर शादी बियाह है, जिंदगी भर निभावे के रहत है, बितावे के रहत है परिवार से ही, तो लड़की के पनियाई के तब्बे बियाह करो। हाँ, और लड़की का ऐसन बियाह करो कि जौन लड़की अपने बाप महतारी भाई कदर करे, उहै ससुरारी में सास ससुर जेठान जेठ के कदर कर सकी। तो भैया बहिनी बाबू लोगन, हमार वीडियो कैस लाग बतायो, कमेंट करके जरूरे बतायो। तो बहिनी, मंजू बहिनी, मंजू साहू त्रिवेदीगंज से हैं, आपका कमेंट पानी हमें बहुत ही अच्छा लगा, हमार वीडियो आपका अच्छा लगा, गाना अच्छा लगा, ओकरे लिए बहुत बहुत धन्यवाद। हम दिल से आपका धन्यवाद करित है। और मंजू बहिनी ऐसे हमरे साथे जुड़ा रहो, आपन आशीर्वाद बनाए रहो। हाँ, तो मंजू बहिनी हम बहुत ही आपसे खुश है, ऐसे कमेंट कई कई हमसे बतियाई लेवा करो, जौन जौन चीज चाही, जौन चीज के जानकारी लागी, तो मंजू बहिनी हमसे जानकारी ले सकत हो। तो भैया बहिनी बाबू लोगन, अब हम चलित है, कौनो वीडियो में गलती हो तो क्षमा। हमरे चैनल के सब्सक्राइब करे बिल्कुल बंद ना करे, जे सब्सक्राइब ना किए हो तो सब्सक्राइब कर ले। और भैया बहिनी बाबू लोगन, आप लोग हमार चैनल सब्सक्राइब करवा में सपोर्ट करें, आप लोग के आशीर्वाद के बिना हम कुछ ना कर पाइब, आप लोग सपोर्ट करिए तब हम आगे बढ़ पाइब। तो भैया बहिनी बाबू लोगन, हम चलित है, हमार वीडियो देखे के लिए बहुत बहुत धन्यवाद।